संपादक भैया, राम राम। राम जोहार, का हाल चाल है भैया? अरे, हम जगधर मिश्र बोल रहे हैं, तुम्हार पुरनके व्यवहारी। हाँ, जगधर मिश्र पुरवा से नहीं। हाँ, और का हाल चाल है आपके यहाँ? जितने लोग रहत हैं, छोट बड़े, अमीर गरीब, हिंदू मुसलमान, सिख ईसाई, पारसी, जितने हिंदुस्तानी रहत हैं, आपके यहाँ सबका हमारी तरफ से, जगधर मिश्र की तरफ से जौन है, वो राम राम पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्रीकाल पहुँचे। और जौन है, हमरे बगल में बूढ़ो बैठी हैं, हाँ, हमरे बूढ़ा की तरफ से जौन है, मिश्राइन की तरफ से, हाँ, कहा था कि हमारी तरफ से जौन बता दियो कि आपके हुआँ जौन है, संपादक जी, आपके, हाँ, घरैतिन के साथे आपके जितने औरतें हैं आपके यहाँ, हाँ, गरीब अमीर, सबका जौन है सम्मान के साथे भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और बताओ संपादक भैया, का हाल चाल है? ये साल तो बड़ी, हाँ, ये साल तो पूरा अबकी पूरा हफ्ता ही जौन है, हाँ, बिल्कुल, हाँ, धार्मिक हमारा, हाँ भैया ना, नवरात्र रही ना भैया, हाँ, पितर खत्म भए और उसके बाद नवरात्र शुरू हो गए। अरे, फिर माता के नवरात्रा चले हैं भैया, हाँ, माता के नवरात्रा चले हैं, हाँ, परव तक का, परव नवमी रही ना, हाँ, घर घर महिया जहाँ देखो भैया, नवरात्र के जौन है बड़ा महत्व है भैया। हाँ, माता जो है नमो जयंती मंगला काली भद्रकाली सुखपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। संपादक भैया, नवरात्र जौन है, माँ के जौन है, शक्ति के नौ स्वरूप हैं भैया। हाँ, और आप तो जानते हो, आपसे का बताई हम। जब जब होए धर्म कै हानि, बाढ़ै असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धर निज मनुज शरीरा, और हरै कलेश सब सज्जन पीरा। तो आदि शक्ति माता जो है का अवतार भी जो है वो आसुरी प्रवृत्तियों के लिए जो हुआ था भैया। हाँ, आप तो जानते हो भैया, दुर्गा सप्तशती पाठ में या देवी, हाँ, देवी जौन भागवत होत ओहमा भैया, हाँ, देव जौन है वो जौन है माता का जौन है, यो जौन हुआ भवा है, हाँ, माता नौ रूप आपन धारण किहिन भैया, वो सिर्फ असुरन के नाश के लिए, जौन कि अपने आप का भूले रहे, अपने बाप का भूले रहे, अपनी औकात का भूले रहे भैया। हाँ, नारी का बिल्कुल वो भोग्या बनाए रहे भैया, बिल्कुल। हाँ, वो जौन है धरती पर त्राह त्राह किहे रहे, तब जौन है आदि शक्ति माता जौन है, हाँ, प्रकट भई। और फिर भैया युद्ध भवा, हाँ, कयो काल तक का युद्ध भवा भैया। वही मा जब जब जौनी चीज का आवश्यकता पड़ी, वे रूप महिया जौन है देवी जी भैया आपन जौन है, हाँ, मतलब वो रूप जौन है पैदा किहिन भैया। हाँ, सब रूप हैं भैया। हाँ, तो वो प्रथम शैलपुत्री, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय, हाँ, ये जौन है देवी जी के नौ रूप हैं। जब जब जौन है युद्ध मा जहाँ जहाँ पर जब जब आवश्यकता पड़ी तो वही रूप महिया आपन एक जौन है रूप, हाँ, वही नौ रूपन के भैया इमा जौन है पूजा होत भैया, बहुत बड़े बड़े अनुष्ठान होत है नवरात्र महिया भैया, बहुत बड़े बड़े अनुष्ठान होत है, तंत्र मंत्र सब कुछ भैया जगाए जात हैं, सब कुछ होत भैया। और जौन है घर घर में तो एक बात है भैया, घर घर महिया जौन है लमसम महिया आप समझ लियो कि हाँ, हम लोगन खिया कर कम से कम रुपया में जौन है तौन 14 आना लोगन खिया तो अगर मर्दे बरते नहीं रहत है तो मेहरुए बरते रहत है भैया। हाँ, लोग बरत रहत हैं, को आगिल पीछिल रहत है, हाँ, जे को नौकरिया है, मतलब कोनो बाहर निकले वाला है, आवे जाए वाला मनई है, वो आगिल पीछिल रहत है, घर की औरतें 9 दिन रहत हैं। हाँ भैया, कुछ लोग जौन है, जाए के जौन है देवी स्थान पे हियाँ आपन हवन करावत हैं अष्टमी के। हाँ, अष्टमी जानते हो ना, अष्टमी नवमी से हवन शुरू हो जात भैया। अरे, अष्टमी के हियाँ जौन है 9 दिन तक व्रत रहत है, और जौन है आठवें दिन जौन है या नवें दिन, हाँ, कन्या भोज करावा जात भैया। देवी जी के जौन है, जौन ई वो कन्या है, ये देवी जी के रूप मानी जात है। इनका बिल्कुल, हाँ, पूजा कीन जात है, हाथ पाँव गोड़ धोए के इनके जौन है पूजा अर्चना कीन जात है, देवी जी की जना इनका सजावा जात है भैया कन्यन के हियाँ। और के बाद कन्यन का जौन है भोज करावा जात है भैया, हाँ, प्रसाद ग्रहण करावा जात है। और जौन है दुर्गा जी की पूजा के अंत जौन है कन्या जौन है पूजन के साथे होत भैया, कन्या भोज के साथे होत भैया। हाँ, तो ये गली गली भैया हर जगह कहूँ बड़े बड़े कार्यक्रम भए भैया, बहुत लोग, हाँ, बहुत लोग जौन है हमरे हुआँ जौन है बगल में यहाँ कोनर गाँव नहीं, हुआँ तो हर साल जौन है, गाँव की जौन कन्या होत तो भोजन करते हैं, स्कूल की जौन लड़की होत है 1500 वही आवत है, हाँ, बहुत बड़ा भोज होत है भैया। हाँ, वो आरएसएस वाले हैं, उन्हों अपने यहाँ करावत हैं भैया, अब की बार कराएं भैया, कन्या भोज भवा है। अरे, कन्या भोज बहुत जगह भवा भैया, एक जगह नहीं भवा है। हाँ, गाँव, गली, गलियारा, जौन है शहर, हाँ, कस्बा, नगर, हर जगह भैया, सब जौन है, वो कन्या भोज भए हैं, कन्या के मतलब वो पूजन कीन गवा है। और वही साथे जौन है नवमी का हवन कीन गए है। अष्टमी कुछ लोग करे, कुछ लोग नवमी का हवन कइ के जौन है वह पारण कै लीन है, जौन व्रत चलत रहा, वह अन्न त्याग किहे रहे भैया, वो अन्न जौन है ग्रहण किहे भैया, और 9 दिन तक तो बिल्कुल भक्तिमय रहा भैया। हाँ, लमसम हर आदमी जौन है देवी जी के, अरे वो जौन है, ये तो रहबे भवा है। अब गली गली अब तो दुर्गा जी के भैया बड़े बड़े पंडाल से होत हैं, महोत्सव मनावा जात है, मेर मेर के, हाँ, मेर मेर के जौन है कुमा कार्यक्रम होत हैं, जगराता होत माता जी के, हाँ, जागरण करावा जात है, बड़े बड़े जौन है कलाकार बुलाए जात हैं भैया। अरे 9 दिन तक तो भैया बिल्कुल, हाँ, चारों तरफ जौन है जैसे संझा होत है तो शुरू हो जात है और माता जी के जय माता जी, जय माता जी, पूरा वातावरण अब तक जौन है, हाँ, बिल्कुल मातामय रहा भैया। हाँ, जहाँ देखो तहाँ, हाँ, जहाँ देखो तहाँ सब, हाँ, टेंट फेंट सजा है, माता जी के मूर्ति स्थापित भई है, होए रहा है, हाँ, सांस्कृतिक कार्यक्रम होए रहा है, जगराता होए रहा है। अरे, हमरे हुआँ कौन गाँव आई हो? भेदुआ का था, का तुम जो अवस्थी जी रहते हैं वकील साहब, हाँ, घनश्याम, का ना घनश्याम साहब, का ना? हाँ, उन्हें हुआ। अरे, हाँ, अब की बार, मतलब, अब की बार का है, उनके यहाँ तो हर बार जौन होत भैया, पिछले कई साल से जौन है, हाँ, अरे, भेनुआ में हुए भैया, भेटरिया में हुए, सोहेगंज में हुए, जहाँ देखो तहाँ हुए, कोड़र में हुए, मुरारपुर में हुए, शाहपुर में हुए भैया, अरे, हर जगह कोटवा में हुए, देवीगंज में हुए, भीखनपुर में हुए, दरियाबाद में हुए, बाराबंकी में हुए, लखनऊ में हुए, कानपुर में हुए, बस्ती में हुए, गोरखपुर में हुए, अरे, हर जगह तो हुआ भैया। अरे, बाबा गए हैं गोरखपुर, हाँ, बाबा गोरखपुर गए हैं भैया, बाबा गए हैं। और जौन है काल नवमी, मतलब जौन वो परसों नवमी रही ना, परसों नवमी के बाद आज जौन है वो काल जौन है तुम्हारे वो रहा विजयदशमी रही। अरे विजयदशमी भैया बड़े मूनन सूनन न्योता हकारी बड़े न्योता रहे हैं भैया आज। हाँ, दशमी के दिन जौन बहुत मतलब कार्यक्रम भए भैया। और भैया वो तुम्हारे मेला लागत है। हाँ, मेला लगता है। अरे हाँ, नवरात में आदमी जौन है जल्दी मेला वाला जात नहीं है, लेकिन यो है देवी स्थान पर मनई जात है भैया, देवी स्थान पर आदमी जात है। और जौन है हमहू गए रहे, बूढ़ो गए रहे, हम गए रहे, हाँ, लड़कवा गवा रहे, पतोहवा सब गए रहे भैया। हाँ, कहें चलो अब की बार जौन है, हम हर बार जाते हैं पहले मोटरसाइकिल से, लेकिन अब थोड़ा हिम्मत कम पड़त है। हाँ, तो एक गाड़ी से लइके रहे, सब घुमाए घुमाए, बड़ा कर्रा मेला रहा। हाँ, हमरे हुआँ जौन है दुबे पुरवा जौन वो नहीं है बुद्धू, बुद्धू के जौन है पतोहवा भाग गए हुएँ से, हाँ, मेला से। हाँ, उनके पतोहवा भाग गए भैया। और जौन है हुआँ सुपरतन पुरवा के जौन रहे हैं, हाँ, हमरे यहाँ वे चौधरी, हाँ, उनके हियाँ जौन है मेला ठेला मइहाँ, अरे हुआँ हर साल जौन है, ये बतावत लोग भागे भगोवल जरूर होत है, हाँ, मेला मइहाँ। खैर, हमसे तुमसे का मतलब, हम तो गइन रहे अपन देवी जी के दर्शन कीना। अरे हमरे हुआँ जहाँ गइन रहे ज्वालामुखी मइहाँ भैया, जौन माई हमरे हैं, ज्वाला माई मा जौन एक खास बात है, जौन कि हर स्थान पर, देवी स्थान पर नहीं है भैया। हाँ, हमरे स्थान पर हियाँ ज्वालामुखी मइहाँ भैया, लोग जौन है बतावत हैं कि जौन माता जी के वो चरणन के धोनहर निकलत है, उनके चरणोदक निकलत है, जौन नीर उनके निकलत है भैया, वे नीर का लोग आँखी में लगा लिया तो आँखी के जौन है, तो हाँ, तमाम रोग ऐसे हैं, छींट आँखी में हुए, आँख में कोनो और दिक्कत हुए भैया, हाँ, ठीक हो जात भैया, ठीक हो जात, ये बात सही है भैया। हाँ, अब ऐसा नहीं है कि जौन ऑपरेशन करावे वाले हुए, जौन लेंस लगवाए हुए, उनके बात नहीं भैया। हाँ, जौन और हैं छोट मोट भैया, उनके फायदा होत भाई। ऐसा हमारे अगल बगल लोग नीर लगाए ने, छींट आँखी पड़ा रहा, दाग पड़ा रहा, खत्म हो गवा है। तो हमरे हियाँ ज्वाला माई की ये खास बात है भैया कि उनके जौन है चरणोदक लगाए से नहीं जौन है बीमार आँखी ठीक हो जाते हैं। इसलिए हियाँ पे गोरखपुर, बस्ती, देवरिया, कानपुर जौन है, लखनऊ, बहराइच, सीतापुर, रायबरेली, अमेठी, हाँ, तमाम दूर दूर के मनई आवत है भैया। 9 दिन तक मेला लागत है भैया, 9 दिन तक मेला लागत है। मार हाहारो मचा रहत है। लोग बतावत है भैया ना कि ज्वाला माई हुआँ पहिया जौन है स्थापित, ऐसे नहीं कि नहीं है, हाँ, मोल लेके आए हुए हैं। बतावत है कि हमरे यहाँ ज्वाला माई जौन है, आज के कई सौ साल पहले की बात आए भैया, बतावत हैं। केसरीपुर का जौन है, जने रहे, उनका जौन है, वो देवी भक्त रहे, उनका सपने में दिखाइन कि जौन है, अम्बौर गांव के, हाँ, उत्तर जौन बगिया है, बगिया में हियाँ जौन कुआं है, ओहमा हम जौन है, हम विराजमान हन, हमें सातों बहिनी हैं, हम हन, और हमका निकार के स्थापित करवाए। तो बताओ, तो उनका कुआं से भैया निकारा गवा, निकार के तो स्थापित किन गवा भैया। हाँ, बड़ा प्रताप है स्थान के भैया, बहुत प्रताप है भैया, और बहुत दूर दूर से लोग आवत हैं भैया। तो आँखी के जौन है, हाँ, आँख तो विशेष तौर से होत भैया। हाँ, आँख तो होत है भैया जी के, जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। भैया, जे अच्छी भावना से जात है, शुद्ध मन से जात है, माँ के बेटा बन के जात है, माँ उनके कल्याण जरूर करते भैया। हाँ, हाँ, अरे हम याला हो जाए और फिर जौन है काल, हाँ, काल तो हुआँ रहे तो हर बार, हाँ, हर बार के सब लोग बुलावत, कहत जौन है मिसिर आओ जरूर। हाँ, तो गए रहे हुआँ, फिर एक बार रावण मारा गो भैया। फिर एक बार मार गो। हर साल तो रावण मारा जात है, और उनके बावजूद भैया ये रावण खतम नहीं हो रहे, हमें समझ में नहीं आ रहा भैया। तो फिर एक बार भैया रावण मार, अरे आई सेना भगवान राम का, तड़, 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 हाँ भैया, बग्घी पर, ऊपर रथ पर, हाँ, अरे सब हमरे यहाँ के रामलीला बड़ी पुरान होत भैया, सुमेरगंज वाली, हाँ, यह बतावत है 250-300 साल पहले से होत भैया। हाँ, पहले लोग बतावत है, इहमा जौन है लोग, जौन कलाकार होत रहे, बाबा जने रहे, हाँ, वे अपन चार छह लोगन के लइके गाँव गाँव जात रहे और गाँव गाँव जौन है 9 दिन तक जौन है भगवान राम के लीला करत रहे और 10वें दिन आए के हियाँ पे हियाँ जौन है राम रावण में युद्ध होत रहा और रामलीला होत रही भैया। हाँ, और उसके बाद जौन है धीरे धीरे उनके विस्तार होन गवा। आज तो भैया, हाँ, आज तो राम रावण गाड़ी पावत है, चार पहिया पावत है, हारो लाग रहत है बिल्कुल। हाँ, लागत है कि भगवान राम का सेना आए या रावण का सेना आए। रावण का सेना आवत तो पूरा हारो मच जात है मेला मइहाँ। हाँ, भागे जगह नहीं मिलते। हाँ, हाँ भैया, राम का सेना आवत है तो वह क्याला फेंकत है और रावण का सेना आवत है तो अब हाँ, बचब मुश्किल हो जात भैया। हाँ, अरे बड़ी मजा आई भैया, नाच वाच रहा, हाँ, नाच वाच रहा। हमरे वहाँ विमल भैया नहीं तिवारी, हाँ, उनके कंपनी रही भैया, हाँ, अजय वाली, उनके कंपनी रही भैया, तो वहाँ डांस वांस का इंतजाम रहा, लौंडे नाचत रहे और फिर, हाँ, लेकिन सब जौन गाना बजाना होत रहा, लेकिन सब भगवान के राम के गाना गाए जात रहे भैया, भगवान का आरती उतारे गए, मंत्री जी आए रहे, सब लोग आए रहे, बड़ी मजा आई भैया। हाँ, दशहरा में बड़ी मजा आई। अब आज हमरे गाँव में जौन है, आज हियाँ हमरे हियाँ दंगल होई ना, हाँ, आज वाला हाल हम आपका अगले अतवार का सुनौबे। हाँ, हमरे यहाँ दंगलों में यहाँ जौन है भैया, बहुत दूर दूर से उत्तर प्रदेश स्तर के भैया ये दंगल होत है भैया। इमा गोरखपुर, कानपुर, फैजाबाद, बस्ती, गोंडा, बहराइच, रायबरेली भैया। हाँ, पुलिस वाले के जौन होत है, मतलब, वो होत, पहलवान होत है, मिलिट्री वाले कभी वो आ जात है भैया। हाँ, महिला प्रधान जौन है, आ जात है। हाँ, महिला मतलब पहलवान पिछली बार आई रहे, अच्छी अच्छी आई रहे भैया। हाँ, कुश्ती बड़ी बढ़िया होत भैया। और आज जौन है वह कुश्ती होई। हाँ, आज 2 बजे के बाद जौन कुश्ती होई। और अब यो पूरा हफ्ता का हफ्ता समझ लो का है, यो समझ लो पंद्रहियन पूरा निपट गवा भैया। हाँ, जौन है जब से नवरात्र शुरू है तब से आज तक का जौन है सब, हाँ, चारों तरफ, हाँ, पहले माता जी के जय जयकार होत रहा, अब जौन है कालीन श्री जय श्री राम, जय श्री राम हो रहा है, रावण मारा गवा है। हाँ, भगवान राम के आज राज तिलक होई भैया, भगवान राम के राज तिलक होई और जौन है भगवान जौन है अपनी गद्दी पर हियाँ विराजमान होइहैं। हाँ, हमरे हियाँ जौन है भगवान राम के बड़ी बढ़िया शोभा यात्रा निकलत है भैया। अरे बताओ, दशहरा वाली शोभा यात्रा भैया, वहाँ मतलब हर जगह हुआ शोभा यात्रा। अरे बाबा जोगी बाबा मुख्यमंत्री साहब, हाँ, अरे उन्हों के यहाँ बहुत लंबा प्रोग्राम है, वो पहुँच गए हैं हुआँ, भैया पूजा अर्चना भय और जौन है जौन हुआँ पर संत समाज के जौन है, हाँ, महामंडलेश्वर हैं, पीठेश्वर हैं, उनके सबके बताओ, कोनो पंचायत होत है, कुछ कहा होत है। हाँ, बाबा जौन है खुदे भगवान के जौन है आरती उतरिहैं, उनके जौन है वह करिहैं, हाँ, हाँ, उनके मतलब पूजा अर्चना करिहैं, वो हुएँ विराजमान है। बताओ, गोरखपुर में काल गे रहे हैं, मैं लोग के नहीं जाना, बताओ सब। अरे भाई, पंचायती में लोग बताओ तो, पंचायती में का है, पंचायती में का है, उनके बाद सब लोग कहीं चौधरी में आला, बस फिर वहाँ चले गए में आला, हुएँ सब लोग बतावत रहे। हाँ, और बताओ का हाल चाल है, खेती पाती का हाल चाल है? हमरे यहाँ तो खेती पाती ठीक है भैया। हाँ, ठीक है, जौन धान गिर गए रहे, अगहर वाले रहे, उनका लोग कटाए रहे हैं भैया, लेकिन भैया कटैया नहीं मिल रहे हैं, कटैया नहीं मिल रहे हैं, लौनिहार नहीं मिल रहे हैं भैया। हाँ, चाहे गेहूँ होए, चाहे धान होए, कहा तो खेतन में पिटाओ, का करो, का करो, अब बड़ी समस्या है। अब वह टाइम पर मिलत नहीं है। अब जिनके धान गिर गए हैं, वे धान खाले जौन माटी पाए गए हैं, वे उनमा अरुआ निकसे लाग है, वे जामे लाग हैं। हर आदमी चाहत है जल्दी जल्दी जौन है इनका उलट पलट दे कटवाए के, ताकि जौन जाम आए हैं, वो तो कोनो बात नहीं, जो बचे हैं वो तो बचे रहे। हाँ, किसान का करे भइया, भगवान दया से तो जब तक घर का ना आ जाए भइया, तब तक कुछ कहा नहीं जा सकत है। हम अक्सर आपसे कहे थे भइया कि किसान जौन है जुआ की खेती करते हैं, जुआ लगावत भइया। हाँ, अगर लाग गवा तो लहि गवा, तो लहि गवा, नहीं तो भइया मिट जात किसान भइया। हाँ, हाँ, और वो खैर ठीक है, वो तो सब जौन है फुलियाए लाग है लमसम, हाँ, वो लमसम वो तो फुलियाए लाग है। और जौन है गन्ना अब ठीक है भइया, हाँ, गन्ना अपनी जवानी बढ़िया है भइया। अरे अब यही एक महीना बाद जौन है नवंबर दिसंबर से मिल, हाँ, मिल चल जाए भइया, गन्नो ठीक है जी के गन्ना है, ठीक है। अब की बार फसल सब ठीक है भइया। जौन धान अबहीं पिछाड़ हैं भइया, उनका अबहीं पानी ले आए, वो एक आध दो तीन, वहाँ दो पानी कम से कम ले आए। हाँ, वही हमें जान पकी है जाए कहो, हाँ, उमा नवंबरे भइया, हाँ, अबहीं बहुत लोग बाकी पड़े हैं भइया। और बताओ का हाल चाल है? सब ठीक ठाक होबे करी, हमरे हियाँ सब ठीक ठाक है। और जौन है हमका जान पड़त कि पाती हम अब आगे न बोली, काहे अब आगे सोचबे तब भाई नेतागिरी बोल जावे, कहाँ काहे कोई समस्या समस्या है, पंचायती में मेर मेर की बातें हुवत हैं। हाँ, हाँ, चारों तरफ तो ऊपर, हाँ भइया, अब जब से खपटहुआ आए गवा है, तब से गाँव जाँव भइया लोग देख देख के अपन, हाँ, एक से एक बने हैं पंडित भइया, विद्वान बने हैं, राजनीतिक पंडित बने हैं भइया। हाँ, और बताओ, सब ठीक होबे करी। हाँ, सुबरायन कहाँ हैं? घरे में हैं, कहाँ हैं? हाँ? अरे, कौनो लेके चले आओ, कौनो हुआ, हाँ, वो ना हो जाए, कई बार कहा कि हमारे यहाँ बूढ़ा तो याद कर रहे हैं, याद कर रही हैं, लेकिन आप लावत नहीं हो। हाँ, और का हाल चाल है? सब ठीक ठाक होबे करी। तो हमका जान पर भइया, हम जौन है आपसे विदा ले लेई, और जौन है, काहे से अब जौन है, एक पाती जौन वीडियो है, वीडियो बाहर जाइए, पक्के पक्का है। हमसे बोले चाले में कोनो गलती भई होई, तो आप लोग हमका माफ कियो। अगले एपिसोड में हियाँ आपसे हम फिर बात करबे। आए, आज तो हम सिर्फ दशहरा और नवरात्रि के बात कीना है, अगले एपिसोड में आपसे समस्या से बात करबे, समस्या से बात करबे। आए, और यही साथे जौन है, हमारी तरफ से, घरैती की तरफ से एक बार सिर्फ फिर आप सबका जौन है, बहुत बहुत, बहुत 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 धन्यवाद है। जौन लोग हमें चैनल के सब्सक्राइब नहीं किए हो भइया, ओका सब्सक्राइब कर लियो और हमारा वीडियो पूरी देखो भइया, शुरू से अंत तक का देखियो, तब तो जगधर मिश्र के जौन है या पाती समझ में आई, संपादक के नाम नहीं समझ में ना आई। आप जानते हो पहले ये हमारी विधा है और जो सन 1980 से इसको अखबारों के माध्यम से छपती थी, अब इसको हम वीडियो के माध्यम से ऑनलाइन संपादक की हमारी बात होती है। यही साथ भइया हम आपसे, अपने देखे वाले से, सबसे जौन है विदा ले रही हैं। आप सबसे निवेदन करी थे कि हमारा वीडियो शेयर करो, अच्छा लगे तो उनका लाइक करो, और जौन है एक साथे हम आपसे विदा ले रही हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।